गोरथनाहा बाबा की जय। गोरथनाहा बाबा की जय। गोरथनाहा बाबा की जय। बाबा, हमारी भैया है, जैसे हमका ठीक करे रहे, तनी के इहो देख ले के शायद चुड़ैल उड़ैल पकड़े हैं का, बहुत उकरत रहत है। चौंकत है का ई? हाँ, चौंकत है और रात रात भाग जात घर छोड़ के, अभुआत हिलावत पूरी शरीरिया। तई देख लेते का बाबा, हमार कल्याण करे रहे, तनी इहो कइ दें। ओम। सारा इलाज हो जाए, टेंशन जिन ला भक्त। हाँ बाबा, हमका ठीक करे रहे ना। बाबा, ई जान ला, आसमान में पानी उड़ाइ दें। नहीं बाबा, हमका ठीक करे रहे तो बाबा, हमका बहुत भरोसा रहा, तो हम कहे दिखाई दी एक बार, नहीं इनका कुछ मिला है। ये यार बाबा। कुछ दिन पहले बराती का रहा। हाँ, बराती तो गए रहन, पड़ोसी में गिने के रहन। तो नहीं किया का कुछ मिल गया है। तो अब कैसे होए बाबा, आप उपाय बतावें के। भभूत लगा दे बच्चा इनके। ला। और बाबा के माथा टिकवा दे। प्रसाद ले आके इनका चढ़वा दे। हाँ। माथा टेका बच्चा। माथा ना टेका। माथा ना टेक दे। माथा ना टेक दे। हाँ। देखा था रंगबाजी। बाबा से रंगबाजी। यहाँ तो अच्छे अच्छे माथा टेक दे हैं। चुड़ैल। हमका केहू पकड़े नहीं है। चुड़ैल हुआ चाहे चुड़ैल। खाली बचन न जाए मेरा, खाली। रुका एक दिन और। भभूत लगा बेटवा इनके। अब वहीं ये जहाँ के होइहैं, भागिहैं। ना भागा। ये माला पहिरावा या तुरंत माथा टेके ने। हाँ, ये ना भागा। या देखा। कब डाले हमरे? मंत्र पढ़ा बाबा। हाँ। अब भाई जितना चुड़ैल है, सब भाग जाए। भागब बाबा, तोसे बड़ा केहू नहीं यहाँ। भगबे ना? भागब बाबा, छोड़ दे। बच्चा? छोड़ दे बाबा। का करिए अब इनका? अब इनका माथा टेकवा बाबा। कौन यहाँ ले आई हम इनका? एकदम अब पटक दे नहीं। बच्चा? हाँ बाबा। चला माथा टेका। जय हो बाबा। अबे उबे दोबारा बाबा से रंगबाजी करत रहे। हाँ। अउबे? हाँ, उबे। ना उबे? नहीं। बाबा से रंगबाजी केहू को ना चले। जय। बाबा, हमार भैया ठीक होइ गया ना बाबा? एकदम ठीक होइ गया। अब परेशान ना करी। अब तनिको ना परेशान करे। बाबा गोड़ धरा। ठीक है ना? हाँ बाबा। यहाँ खूब बड़क हुआ, खूब खुशी रहा, खूब कमा खा। तो हम बाबा, हम सब चली जाए। अबे 2 दिन के मूड़ पिराए। अब इनका लग जाया अपने गांव में जहाँ देखा थान या कौनो मंदिर काली वाली जी के होए, हाँ। काली जी के होए या शंकर जी के होए, और बच्चा इनके तई भभूत बांध के दे दे है। हाँ। और ओका जो ना है भभूत इनके लगाए रहा, जहाँ मंदिर देख्या, हुआं तनिक सवाव पौवा बतासा या कहूँ थान होए, तो हियाँ चढ़वाए दे है, बाकी एकदम ठीक है, कौनो दिक्कत नहीं ना। मूड़ उड़ तो नहीं पिरात? नहीं बाबा, ठीक है। ठीक है ना? ठीक है बाबा। तनिक मिल गया रहा, कतौ गए रहन बराते, वही में। नहीं बाबा, हम जानते हैं आपके आशीर्वाद सेंट वेंट, सेंट वेंट मारे रहा। सेंट तो बहुत मारत है। कौनो बात नहीं ना। अब आदत तनी के अपन सुधार लिया। सेंट दोपहरिया मार के जिन निकरा करा बच्चा। जा, हैरान जिन मत हो, जा, जा। जा, बस, बस, जा। चली बाबा, प्रणाम। ठीक हो जाइए, जा, जा, जा। खुश रहा, जा। मस्त रहा। बच्चा, कैसे होए? होए, अब होई गई दोपहर। अब के दोपहर होई गया? हाँ। अब चला जौन है, तनी के जाए का है प्रधानों किहाँ। हाँ। उन्हों के कहा था कि उनके भैंस वैंस चौंकत है मार। हाँ, तो तनिक ओका झारई का है। 3 दिन से दूध नहीं देत बा उनके भैंस। हाँ। कौनो बात नहीं ना, चला उनके यहाँ होई लीन जाए। चियारी वारी लागत है, डाक गए होए चियारी डाक गए होए, कौनो बात नहीं ना। हाँ। अब ऐसा करे बच्चा कि देख ले आप जे आवे आज। हाँ, ठीक है। अब आज जौन है उनका केहू को देखब ना। हाँ, कैंसिल सबका कर दे। आज सबको कैंसिल कर दे, आज जौन है आराम करब। हाँ। ठीक है? ठीक है बाबा। और ओकरे बाद जौन है निकल जाब हुएं से कुंडा। हाँ। तो हुआं जौन है आज रात भर रहब, अब कल जौन है, कल परसों में अउबे। तब तक जियावत रहे, तू अपने हिसाब से देखत रहे। चला, गोरखनहा बाबा बहुत अच्छा बाबा है, हुआं लाखों लोगों के भला होत है भैया। चला, तुहूँ के दिखाई। हम हुआं ना अरे, तू तो हर जगह कहा था न जाब, गोरखनहा बाबा के। हम ना जाब, कतहूँ ना जाब हम। या दू जने आवत हैं, इनसे पूछ लिए, इठे कतौ थान है। हम ना जाब, हम कतहूँ ना जाब। का भैया? हाँ भैया। गोरखनहा बाबा का थानवा इठे कहाँ है? अरे, यही बगलिए में हूँ, अपने भैया के लई जाते हुए। अच्छा, वहीं चलता का? हाँ, माँ। चला भैया, हम कैसे लिया हाँ, चलता। चला। चला भाई, चला। चल। बड़ा परेशान है एक महीना से लड़किया के पीछे। हम ना जाब, ये हमें हम बाबा ना जाब, कतहूँ हम ना जाब, हम कतहूँ ना जाब। जय हो बाबा। हम ना जाब, हाँ, बाबा। हम ऊपर ना चढ़ब, हम ना, हम ऊपर ना नहीं, चला। हम ऊपर ना चढ़ब, हम ना, हम ऊपर ना जाब। एकदम परेशान कर दे। हम ना, हम ना, कुछ ना होता है, चप्पल जूता ना उतारब। अरे आवा, केहू ना वहीं, हमहू डेरात रहे हम ऊपर ना जाब, हम ऊपर जाबे ना करब, हम ना। अरे आवा। भैया, चला, बैठा। हम ना जाब, हम ऊपर ना जाब। हमहू पहले बहुत डेरात रहे। पीछे हम करोड़ों खर्चा कर बाबा, बाबा आराम कर देंगे। बाबा बहुत दिन का आराम करे हैं। बाबा, बाबा लगे ना जाब, हम ना, ये तो खुदे चुड़ैल दिखात, हम ना जाब उनके लगे। ये दिखात नहीं है। हम ना जाब। बहुत आदमी का आराम कर दे हैं। हम ना, हम जे पर चढ़बे ना करबे, पर हम ना जाब, काल से दिखात है। बैठ जा। एक महीने तो काम दिखाओ, दिखाओ, परेशान है, ना बैठ। हम ना, हम ना। अरे हमरे आराम हो गया, हमका बहुत पहले आराम हो गया। हमका यहाँ लिया चला, बता देते हैं, हमको काजी कैसे हो तो हम। बच्चा, हम यहाँ ना जाब। भूत लगावा। हम यहाँ ना जाब। हम पर ना जाब, उनके लगे हम ना जाब, बता, हम जाते हैं। हम इतना परेशान कर दिया एक महीने से, हम बम्बई में दर दर भटके। हम ना जाब, हम ना जाब, बैठो, बैठो, हम ना। बच्चा। बैठो पहले। ना जाब हम। अरे, हम ना जाब, हम इनके लगे ना, हम ना जाब। अरे, सीधा बैठा। हम ना जाब इनके लगे। अरे, बहुत बड़ा बाबा है, सीधा बैठ। हम ना जाब इनके लगे, हम ना सीधा बैठ। इनका शांत कर, टेंशन दे, शांत कर, शांत कर। हम ना जाब, हम बता देते हैं, हम ना जाब। इनके लगे हम ना जाब, हम सही है। भैया, बहुत लगा, धीरे से शांत हो जाओ। हाँ, हाँ। तई वो लगे मियाँ, हमका पकड़ावत बताई हम। पकड़ा दे इनका। बहुत पहुँचा हुआ बाबा है, सीधा हो। हमको पकड़ा तो। हम ना जाब, हम ना जाब, हम ना जाब। बच्चा। हम ना जाब, हम ना तोरे, हम ना। अरे तू भाई जाबे नहीं, अब वहीं तोड़े लग जाबे नहीं, तू तो चला जाबे अब हमेशा बरे। हाँ। हम ना जाब, हम ना जाबे। चला, अच्छा, ठीक है। हम ना जाबे। बच्चा, इनके भभूत लगावा। हम ना जाबे। भभूत एकदम यो लगावा, वो वाली। हम ना जाबे। हम ना जाबे। मरकटहिया लगावा। ए, हम ना जाबे। ना जाबे? मरकटहिया भभूत लगाया? मरकटहिया अब। बस ठीक है, वहीं, अब वहीं चला जी। बाबा, हम बहुत दिन, कम से कम एक महीना ज्यादा हो गया, बहुत परेशान ही, न जनी कहाँ कहाँ इनका दिखाए। का भा बच्चा इनका? अरे, अब का जनी बाबा, ई बहुत मारे एकदम परेशान कइ दिहा है, ना दर ना दवाई, कौनो डॉक्टर उक्टर के दिखा चुके, बहुत कौनो एक पैसा का आराम नहीं मिलता है बाबा। यही पर हम बम्बई से यहाँ चल के आए हैं आपके नाम सुन के। बम्बई से आवता है? हाँ बाबा। हम ना जाबे कतहूँ, हम रहबे। तो हम इनका परेशान करबे। कहाँ, कहाँ इनका दिखाया? इनके पैसा बे खर्चा कराओ बहुत। बाबा, इनका दिल्ली, हम ना जाबे कतहूँ। दिल्ली गए, चेन्नई गए और हैदराबाद, बहुत जगह दिखा चुके हैं। बता देते हैं। हाँ। अबे इनके पैसा हम बहुत खर्चा कराओ। परेशान करता है बाबा, एका का बताई, ऐसे शरीर अबे इनके पैसा हम बहुत खर्चा कराओ, इनका हम दिए ना दे। चिल्लाए लागत है उठ के। चिल्लाए लागत है? हाँ। चौंकत है। भाई। तो इनके नाश करे आए आज का? अबे इन भोगी हैं। अरे अबे इन भैया, तू कितना पैसा हमारा खर्चा करबे? कम से कम 2 करोड़ तो खर्चा कर चुके हैं। अबे तू, हम ना जाब, कतहूँ ना जाब, हम ना जाब। अब है तू जाबे। ए बाबा, हम आपकी शरण में आए ही। इनका चेन्नई, हैदराबाद, दिल्ली, बनारस, हाँ। और आपके यही यूपी में लखनऊ है, अबे इनका खर्चा और कराओ, अबे इतनी जल्दी ना जाब, इनका हैरान कर दे, जिए न दे। तो जिए न देबे? तो जिए न दे, बता दे। बाबा, ये रतिया में ऐसे झझक के उठे, चौंके, चिल्लाए खूब जोर से। तो अब जीना, खा पिए सब हराम कर दे। हराम कर दे। हाँ। जाए बच्चा। हाँ बाबा। ठीक हो जाइए, हैरान जिन हुआ तू। हाँ। इतनी जल्दी न जाब हम। बहुत बड़ी बात होए। कलकत्ते वाली, छू काली कलकत्ते वाली, बचन न जाब, इतनी जल्दी न जाब, हमें नहीं खिया रहा। इनके अबे पैसा खर्चा कराओ, हम न जाब इतनी जल्दी हम। बता दे देंगे। तू न जाबे? अरे। हाँ? तू न जाबे? मूर्ख नालायक बालक कतौ के, तू हमका 1.5 करोड़ के फ्लैट देबे? हाँ बाबा, अब तो यह सोची कि लड़कियाँ ठीक हो जाए, और बड़े बड़े डॉक्टर का, और बड़े बड़े हर जगह दिखा चुके बाबा, नहीं ठीक आने, तो हम कहे बस। तोरे घरे में 2 साल पहले केउ मरा रहा, 2-3 साल में? याद करा, शुद्ध करा। नहीं बाबा, हाँ, मरा रहे, मरा रहे। के मरा रहा? हमरे पिताजी मरा रहे। तोहार बाप मरा रहा? हाँ, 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 हाँ। तो उनके क्रियाकर्म केहे रहा? नहीं बाबा, आजकल का देखे, साल, 1.5 साल, 1.5 और साल बीत गए बाबा, हम नहीं कह पाए। तो उनका नहीं, यही हैरान के यहाँ पितृ। अच्छा, अच्छा, पितृ देवता, मतलब हमरे पिताजी। पितृ मतलब जौन आजा पुरखा होत हैं, हाँ। बालक। देवता हमरे पूर्वज। हाँ, पूर्वज। बाप, बाबा। हम बाबा समझ नहीं पाए। महतारी, आजी, ये सब वही। तो इनका पितृ बहुत हैरान के हैं। हाँ। तो 1.5 करोड़ के हमका बच्चा, वही सुनत ही हम। सोचा, हाँ। ये 1.5 करोड़ के बंगला हमका दे आए हैं। कब दे आए? कब दे आए? जब इनके अटक गए, तब। तब। बाप मरा रहा तो 20,000 रुपया खर्चा करे नाही ओकरे क्रियाकर्म में। हाँ, और 1.5 करोड़ खर्चा करे में और चला। 1.5 करोड़। बेटवा एक ठी आए का तोरे? हाँ बाबा। और जो अटक गए, हाँ, तो 1.5 करोड़ के जौन है फ्लैट अब दे के तैयार हैं। बाबा, लड़के बच्चे के ताईं सब कुछ होए नहीं, हमारा वंश कैसे चले? यही नालायक। सब कुछ हम पड़ जाए। नालायक कतौ कहे, मूर्ख। जैसे तू सोचत है कि हमारे लड़का बच्चा है, ऐसे बपो तो तोहार सोचत रहा। हाँ बाबा। वहू का तो बहुत खुशी मिली होए जो तू पैदा होबे तो। हाँ बाबा। आज तोहरे एक ठे बेटवा है, तू ओकरे बरे जौन है कितना हैरान होता, हाँ? हाँ बाबा। बम्बई से आ जाइए हाँ बाबा। कि बेटवा तोहार ठीक हो जाए। आले औलाद के पीछे भटके पड़ता तू बाबा, एक ठे जौन है फ्लैट हमका देता है, और ये नहीं सोचा कबो कि बाप के अपने क्रियाकर्म कर दी। हाँ बाबा, हाँ? गलती तो बहुत बड़ी भाई। वो नहीं, यही हैरान के हैं। अब बाबा आपके शरण मा ही, आपके लड़के बच्चे तोहार कुल चले ना, बच्चा का करीन का? अरे बाबा, ऐसे अब उद्धार करा बाबा, बाबा। हो गए। अब इनका उद्धार करा। ए बाबा, बिल्कुल ठीक आदमी नहीं, नहीं तो। नहीं, नहीं, उद्धार करा भाई, अब का करबे? शरण में आए हैं तो आपन नाक बचावे का है ना। खाली हाथ केउ नहीं गा बात बाबा, कहे, नहीं जाए। नहीं, तो वंशे खत्म। खाली हाथ केउ गा तो नहीं आए, लेकिन ये तो बहुत पापी है। लेकिन अब का करबे, अब क्षमा याचना करे और का। हे भगवान। बच्चा, अब इनका हम ठीक तो कइ देते ही, हाँ बाबा। लेकिन तू पहले तो उनके क्रियाकर्म कइ डाया। हाँ बाबा, कइ देबे सब। ठीक है? हाँ बाबा। तो उनके क्रियाकर्म करा और कायदे से तेरही बरखी उनका दाग दिया। अब हम यहीं पहुँची घरे बम्बई, बस बाबा, हम तुरंत कइ जाओ। और 1.5 करोड़ के फ्लैट जौन है, हमका चाही ना। एक बात याद रखे रहा, देवी देवता नाराज होइ जइहैं तो ये मनाए से मान जात ही। हाँ, हाँ, हाँ। देवी देवता नाराज होइ जइहैं तो ये मान जात ही। लेकिन अगर पितृ नाराज होइ जाएन, हाँ, तो जल्दी मानते नहीं। तो कुल चले नहीं देते न। अब बाबा, पहली और तू बहुत सही समय से आइ गया। अब बाबा, आप पहला बाबा है जो जहाँ पे आए पे लड़का हमारा शांत बैठा है एकदम कहीं नहीं, हर जगह ऐसे उत्पात मचाए रहा था। तू जौन है बहुत सही समय से आइ गया। ठीक है बाबा। इनके नहीं तो बस यह लिलारन पे इनके लिखा है या 2 घंटा 2.5 घंटा और रहने। हाँ बाबा। बस। और का? कि तो एक्सीडेंट में चला जाते हैं, कि तो ऐसे बिजुली में चला जाते हैं, कि तो ऐसे नदी नारे नहाए जाते हैं, हुआँ हाथ मलत रह जाते हैं। बाबा, अब आपकी शरण में आ गया ही, अब आप इनके जान का रक्षा करें, हमरो जान का रक्षा करें बाबा, हमरे पूरे खानदान का रक्षा करें। बाबा। इनका तनिक भभूत ये गठिया के दे दे। टोकी में गठिया दे। हाँ, लावा, टोक दे अपन। और ये संझा सुबेरे दुपहरिया, हाँ, जब नहाए जाए, हाँ, तो वही पानी में तनिक एक चुटकी डाल दे है। बस, बस। और वही से नहाए दे इनका। अच्छा। और जितनी जल्दी हो सके, हाँ, उतनी जल्दी पिंडदान करा। मतलब काम क्रिया कर दी। क्रिया करा तुरंत, अब हमें विलम्ब जिन करा। ठीक है। हाँ। महाराज। जानता है? और जा। जय हो बाबा की। लिया जा आराम से। बाबा, अब दोबारा तो ऐसा ना होए ना? ना। अब होए ना, इनका बीचे में तनी के हाँ। देवी देवता के लगे, हाँ, चला जाया, कहूँ जौन तोरे आस पड़ोस होए, हाँ, थान होए, कहूँ मंदिर होए, हाँ। शंकर जी के, काली जी के, हाँ। तो हो इनसे तनिक प्रसाद जौन है, चढ़वा दे। 1.25 किलो लड्डू, हाँ, चढ़वा दे। 1.25 किलो नहीं बाबा, जितना आप कह दें, कुंटल, 2-4 कुंटल। कौनो बात नहीं ना बच्चा, कौनो बात नहीं ना। तोहार श्रद्धा जितनी होई, तू उतनी चढ़ा दे। हाँ। ठीक है। और ये ठीक हो जाइए अब। ठीक है बाबा, जा। भंडारो का इसी ना बाबा। सब करा। हाँ, क्रियाकर्म में जौन करे सो करा। ठीक है। और जौन तू हमका फ्लैट देता है, हाँ बाबा। बम्बई के, हाँ। ओका जौन है हमरे कहती दान कर दिया गरीब का। ठीक है बाबा, जा। धन्य हो, जय। ठीक है ना बच्चा? बाबा की जय हो। गोरधनहा बाबा की जय। गोरधनहा बाबा की जय। गोरधनहा बाबा की जय। जा। चलिए। नहीं बाबा, अब नहीं होते, अब हिलबो नहीं करते हैं। खाना पीना सही समय से खाता है? खाना वाना खाता है, काम वाम बढ़िया करता है अपन। काम वाम करता है ना? हाँ, सब करता है, अब चौंकबो नहीं करते ना। फालतू अब घूमे तो नहीं जाते ना? नहीं बाबा, अपने काम से काम कर रखे थे ना भाई। अपने काम से काम? हाँ बाबा। ठीक है। आपके आशीर्वाद लाग गा, आपके भभूतिया बहुत काम करी इनके ऊपर। नहीं, नहीं, ठीक है, कौनो बात नहीं ना। ऐसे जौन है, तनिक बाबा के दर्शन करत रहा करा। हाँ बाबा। आए के थान पे यही पौआ, सवा पौआ ऐसे बतासा चढ़ावत रहा करा, ठीक हो जाए, कौनो बात नहीं। जा। ठीक। खूब बड़ा हुआ। जा। चली बाबा। जा, जा। अच्छा, जा। प्रणाम बाबा। जा, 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 जा बच्चा, जा। आए रहा उ हमका घूस दे। हाँ। अब बतावा, मैं 20,000 की का कहती नहीं करा पाएन क्रियाक्रम। हाँ। और 1.5 करोड़ का फ्लैट तोहका देत रहे। बतावा। बतावा, कितना मनई पापी हैं आजकल। समय नहीं बा। एक कहावत जौन बा ना कि सीधे अंगुरी घिउ नहीं निकरत। हाँ, टेढ़े निकर गए। उहै या। अब अंटकी तो अब याद आए। याद आई गई। तो बेटवा के बरे सब लुटावे के तैयार भए। तैयार हो गए ना। कोनो बात नहीं। चला ठीक है बाबा। चला। चला। अब जा विश्राम करा। विश्राम चली करी? हाँ, जा। भोजन तू सब जा कर ले जा। हाँ। और हमार बिस्तरा वहीं लगा है। हाँ, लगा है बिस्तरा में एकदम। ठीक है, फिर अब हम जा। चलते ही। जा। और कहा मतलब कि तू सब भोजन वोजन कर ले। हाँ। और हम वहीं विश्राम करते ही, भोजन करके फिर वहीं ठीक है। आवा। ठीक है? ठीक है।